अरे भैया, खुश रहा। ले, मिठाई खा। अरे भैया, केथू मिठाई यार, तू तो ले, रामायण बैठवाई ही, नौता है पूरे घर का। केथू भैया, ये काहे, कहाँ इतनी बढ़िया व्यवस्था किया? सात जेसीबी लाए। सात जेसीबी लाया? हाँ, तो भैया कृपा रहे, तीन ठे और आए। अरे भैया, हमार कृपा इतनी बड़ी पटीदारे के ऊपर कहिया हुई है। चला ठीक है भैया, फिर कुल घर के नेवतवा बा। हाँ, सब पूरे घर। ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक। भूलिया ना बाबा, कुल घर के नौता। ठीक बेटवा, ठीक, ठीक, पहुँचा, पहुँचा। जाई? हाँ, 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 जा। बतावत है, पटीदरवा सात जेसीबी लाई। देखी ते का मिठाइया। अरे वाह, का मिठाई लाए है, ई तो देखी भैया। कहाँ पट्टीदारे की मिठाई खाए के चक्कर में फंसा है? अरे राजू, तोहरी ना घूमत नहीं ना, ऐसे मुँह उठाए दिन भर। सात जेसीबी लाइस या पूरा मिठाई या देखा कार्ड देहे बा, कुल घरे को वगैरह नेवता कहे बा खाए का। हाँ, ये सहाय ना, खाए ध्यान न लगावा। हाँ। ओकर सातों कैसे गंवावा जाए, ओपर ध्यान लगावा। अरे यार, ई बात तू अबहीं बहुत सुंदर बात बताया यार, सही बात कहे। कौन है ये लोग? जाने, एक जुगाड़ हमरे दिमाग में आए है, देखा ई सही है कि गलत जुगाड़ लगाए है। यस काहे ना करते हैं? यस। कि घरे से 1000-2000 हम देत ही तुम्हें। लइया सारे के पकड़ के दारू पियावा। हाँ। महीना 15 ही जोन जाए, 2-4-10 हजार आपन जाए जा। हाँ। सारे के पीछे गवाई दे। और एका जब तक 2-4 महीना गत के पियावा, और एके जब आदत पड़ जाए पिए के, हाँ, हाँ। ती सार उल्टा पियउबो करे। हाँ। और धीरे धीरे सारे बिकबो करी। काका जाने, ई टेक्निक तो बहुत बढ़िया बताया। अगर एका पियावे का आदत डार देहन कि सब का पियउबो करे और अपनो पिए, ई किस्तियों न भर पाए काका। एका वैसन खिंची जाए। ई बात तो सही कहे बेटवा। हाँ। वो कौन पटीदार जोन बढ़िया दिमाग न लगाए पावे। है कहा थई। अब कहिन वह कि तोहार कृपा रहे तो परो के तीन जेसीबी और आए। अरे तो यस कृपा कीन जाए, एक सातों चली जाए। वह करे के बा बेटवा अपने सब का। वह, वह दिमाग लगावे के बा। ये अपने सबके रहते ससुर आगे चली है। हो ही ना सकत। ये सात जेसीबी लाए हैं, यस करा हम चेक मंगवावत ही, साइन कई के दे देत ही। हाँ। और जाए 25,000 निकार यही लागी। हाँ। और 25,000 में एका के यस पियाव कि नसवे एके न उतरे। काका, ई देख ले, आजे से चालू कई दे। एकदम चालू कई दिया, जौन चिखना फिखना मांगे सब खवाया पिया। आजे ये पर के आई हैं। हाँ, ये पर के आवे, पर के जाए। हाँ। ऐसन व्यवस्था करे के बा। नहीं, ठीक है काका। तो एक काम करा, हाँ। जा फिर तू तुरंत चेका घरा में से लइ ल्या और लइके आवा, हम दस्तखत कइ देत ही और पैसा निकाल के तुरंत जाए पियावा और हमार कृपा होके तीनों जेसीबी पर न बनाए पावे। अरे अब हम लाग जात ही, परेशान न हो, बस तुरंत। हाँ, तुरंत जा, जल्दी लेके आवा तो चेका। जा, हाँ, चेका लेके आवा। हाँ, हाँ, लेके आवा।